रहबई ना तोहरी बखरिया, सासु नाम धैली फुहरिया, धैली फुहरिया, हो धैली फुहरिया। रहबई ना तोहरी बखरिया, सासु नाम धैली फुहरिया। आ काव दीदी, अलापे लाग्यू, हाली हाली गोबरा पथाई ल्यो, तू तो जब देखो तब गवही लागै ल्यू। आ चुप रहु रे, ससुरे मा हरामजदिनिया जतने जल्दी जल्दी काम करबे बउरहिया, वतने काम रेलाए रहिहैं बुढ़िए उढ़िए। तैं बड़ी बउरही है मुइली, तोरे घत हम बउरही नाई है। ससुरे मा जानत है काव करे के चाही, एक काम पकड़ि के अउहे बैठी रहो, लुसुर लुसुर करो दिन भर। नाई तो जतने फारवर्डई देखैबू ससुरे मा, वतने रेलि के काम लीहैं बुढ़िए उढ़िए। अब जैसे देख मुइली, अब यह गोबर है, अब झट झट दोनों बहिन मिलके पाथी डारी, और जैसे घर मा हला जाई, तैसे दूसर काम, तीसर काम अढ़वाइब शुरू। हे हाँ दीदी, सही कहियो। हाँ तो नाही कुतुइनियो कहूँ हम कौनो चीज झूठ कहित है? हमरे ढर्रप चलबू तो बढ़िया बसर लगाई लेबू ससुरे मा, और नहीं मरि जाबू कई कई। यही नाते तो दादा माई एक्के घर मा हमरे दोनों बहिनियन का बियाह दिहे करे दीदी। हाँ, और नहीं तो जहाँ जातिउ ना, तहाँ पसाए उठतिउ। जौन तनी भर देहिया तहार देखात बा ना, हड्डी हड्डी देखात। बउरहियो नहीं का, जुगाड़ से नाई दिमाग से चलतिउ ना, तो खाली काम लेत ससुरे मनई। यही नाते बप्पा अम्मा जानत रहे तब बउरही घत है, तब हमरे ही लगे तोका बियाह दिहिन कि वही घर ही मा कोइली के देवरानी बनि जा मुइली। का रे दीदी, फिन से चोरिया गरम होई गए और जौन थोर थोर बचा रहा, उहो चला गए बड़की माई के। तो ई के हुए रे दीदी, आखिर के दोबारा से नेह काट लेहिस? आ जब तोरे मुइली त नाई जनते, घर के भेदी लंका ढामे रे, घर ही कौनो मनई फूटा है और चोरा चोरा धरत है। मने बताओ, वही दिना हमरे कोठरिया मा सभे जनी धई दिए रही, करवा चौथी के दिना कुल पहिन पहिन जेवरिया गहनवा रे, और सेन्ह कटा तो गोहूँ के साथे घुनो पीस दे, हमरो चला गए जेवर। और दुई तीन जेवर बलुक बड़की माई अपने घरम धरे रही। हऊ का बोला करधनिया, पाउजेबवा और दसबंदवा। तो किया आखिर कैसे जानि गे कि तीन ठौराल गट्टे धरे ही, तो काल हसियन फोरि के निकारि लइ गए। एकर मतलब रे, घर ही के हुए। अब क्या जाने रे कोइली दीदी, क्या जाने घर का क्या हुआ कि का बाहरे खुआ है, काहे से कि बड़की माई के पिछोरा वाला खिड़किया बड़ा कमजोर है, होइ सकत है एक एड़ा मारे हुए टूटि गए हुए, आखिर पल्लवई तूर के तो हाली से घरम। होई बहिनी, ठंडी वंडी मा जाड़ा वाड़ा मा ना रे मुइली, सजग होई के दादा सूता है। या मुइली, वो देख ली आपन सगल की बूढ़ा आवत ही। यह लियो आवत ही। केतना करी, केतना नाई दोनों बहिन देखा है। यही मारा तो कहिला बउरहियो कि ज्यादा फारवर्ड ससुरे मा ना देखाओ, दूसर काम अढ़वावे करती आवत ही। सोचे वहिया पाथी भवैया गोबरा दोनों बहिनिया। अरे ई पछुवहिया ससुइया बड़ी खतरनाक ही चुप्पिनिया, देखहिम सोझिवा खाली मुइली। हाँ तब और का, खाली देखम सोझ ही बनी बउरही हई है। ई का, अभी नाई पाथ भयू तो करत का रह्यू दोनों बहिन? यही मारा दोनों बहिन का ड्यूटी लगाए गए है कि तनी तकतकाए का हाली हाली पाथ लेबू। काहे कहूँ पानी पीटे खाए? अब्बे पाथ लिया जात है, तनिको सुहताए लागा गए। लागत है जैसे केतना काम करवाए जात है, थकी रहत ही सुहताए लागी। अरे सुनो, पूछताछ करे कत्ती थनहवा पर घरा भर बोलाई गा है। जिज्जी के कोठरिया मा फिन से नाई चोरिया होई गा है। तो केन पता केका केका जाए खा बली सीट देखी है, कगदा मा आ है तेकर तेकर नउआ। तो का पता तोन्हरो के नाव हो तो हाली से गोबरा पाथ ले रिया। अरे अच्छा बताए दियो तो पाथ ली था हाली से। हाँ तो झट से ती निपकाई दियो और फटाक से ती आओ। चलो लिसिट देखो केकर केकर नाव है केकर नाई। आ जातिउ नाई तब केहू से देखाओ, कौनो पढ़े लिखे आई हम की पढ़े लाई जाबे। अरे हमहू जानी था नाई पढ़े लिखे हायो, बतावे का रहा बताई दिहन। तब जाओ अम्मा, बाई हमरे लोग पाथ का झट से, हाँ। ठीक है, तनी जल्दी करो चटकीस। चटकी से करवा में बड़ी आगे ही सब। काव कहे, कुछ कहे है कोइली? नहीं, कुछ ना कहन, हम यह कही था कि जौन तीन ठो खुश ठहिए बुढ़िए ही अपने घर में सल्लहिए जियत ही अबही, वंधन का राती का खोखा खखारे के नाई चाही कि ही वहाना घर द्वार रखावे, कम कोनो काज का दुश्मन अनाज का, भर थरिया पिय लेनी है और रात भर टर्राक सुती है। बड़की माई गहना फिन से चोरी होई गए। अरे जो बुढ़िए खोखा खखारा करत तो काहे सेन कटत दोबारा? अब बाऊ बुढ़ियन से जाओ तू निपटाओ, हम जौन बताओ ओकरा बताए दिहन और काओ। जेही नाई सजग रही तेही चोरी होई। देखे कोइली दीदी, कितनी होशियार ही है बूढ़ा। कहा थी अब जाओ बुढ़ियन से तू निपटो, हमरे लोग का लगा देती, चली हमरे लोग निपटी। हाँ, चिप्पिन बहुत ही है। जानत है मुइली, जब ससुरे का मनई हमार नाव फुहरी धराए दिहा है, तो वैसे हम कमो करेला। जब हर बात मा फुहरिया, तो फुहरिया कहाँ जल्दी करबे करी करे? अरे हमार दीदी, हँसी लागत है तोहर बतिया सुन के। और का, अभी थोड़ा गाय लेबा तब पाठक शुरू करब, कहू डरात ना आई है। डेराब ऐसे तो डेराते रह जाब ससुरिया मा। अरे सुअर भइली गौआ नगरिया, सासु नाम धइली फुहरिया, रहबई ना तोहरी बखरिया हो, सासु नाम धइली फुहरिया। अरे डोलची ननदिया सुनावेली तनवा, कुल बोसी देवरा जब मारा लतनवा। बैठी बैठी रोई दुवरिया, सासु नाम धइली फुहरिया। अजाओ दीदी, तहार देवर हमार मरद हुआ, वह कहाँ इतना ताना मारल? अरे नंदिया कहो जौन कह पाओ। हे हाँ रे, भुलाए के तोरे दुल्हा कह दिहन। अच्छा चल तो कौनो बात नाई है, आखिर तोर दुल्हा हमार देवर है तो। हाँ तो दीदी, एका जाने रहो, अब तुहे कुछ नहीं कहत बात हाँ, वन्ना ना गानम घसीटो बाऊ। ये तोरे के, तो तोरी सिया लगे हमरे ऊपर। अच्छा, एक टोक और गाय लेवे देई। अरे तो गाओ, हम तो चाहता है कि तोहरे आइडिया पे चली। हाँ, तो हमरे आइडिया पे चलबे, तो जानो जी जाबे नहीं, मरे छुट्टी है ससुरे में कंजूसी नियन में। माई बहिनिया के चलई हुकुमवा, हम मरी जइबई हो सुनी सुनी तनवा। तू तो बड़ा सूरता सहरिया, सासु नाम धइली फुहरिया। अरे रहबई ना तोहरी बखरिया, सासु नाम धइली फुहरिया। चले पाथ लिया जाए, होई गए बढ़िया टाइम पास। यह आइडिया से अब जानो एक दुई काम से वफा मिला करे दीदी, नहीं तो अब तक दुई ठो और कुछ करवाए होती क्यों जनी। हाँ, बिना काम के काम अढ़वावला ससुरे मा पतोहन का सब। हे दीदी, चलो बाऊ जल्दी से पथाई लियो, थनोब जाए ख देखो क्या जाए क्या नाई। अरे जेकर लिसिटियम नौवा होई ते जाबे करी, का परेशान है? औ क्या जाना तोहरो हुआ तो? अरे अभी देख के न खाली गार्जियन का नौवा हुआ लिसिटियम। तोहरे पूरे परिवार भर हमें झूठो घसीटे रहत हव, मने चोरी भय तोहरे घर मा लइका चलत हव अंडित पंडित थाने पर। काहे पंडित जी? मने दादा तुहे काहे के झूठा घसीटे रहत है? पंडित मनई तू, और तू ना जानी पाओ दादा पत्रा वत्रा देखी के कि काहे हमरे घर मा चोरी हुआ था। कवन साढ़े साती लाग है, कवन नाई है, कुल तुहे बतावा का नाई चाही। शनि का कोप है कि काव है, काहे दुई दुई दाई चोरी भय? हाँ, वही कुल के मारा तुहे थनवा तक लई चला जाता पंडित जी। कम से कम दरोगा के सामने कहबो तो कि मने पत्रा देख के कुछ बताइत है कि नाई बताइत है, खाली सिधवे भुक्का लेवे जानत हऊ। अरे बड़ा बद्द खानदान के मनई हो दादा तोहरे लोग। जागी जागी आपन घर ना रखाओ तो दोष पंडित कह दियो। अरे तो आज कयू रोज से कही जात है पंडित जी तुहसे कि मने एक दाई हमरे घर में चोरिया जब होई गए तो देख लियो पंडित जी कहूँ साढ़े साती तो नाई लाग हमरे घरा पर। ते से जाई शनिचर का जलवाला चढ़ाई दिया करी शनि देवता का, तो तू पत्तरवई देखत रह गयो, आई बाई मार दिया करत हो। यही मारा तुहे थनवा पर लइके चला जात है कि कम से कम दरोगा देखिहैं, सुनिहैं, जनिहैं तो। या मंगरू, अरे सुनो बाऊ, पच्छू कहीं मुड़ के चले हो, वहरिया करहिया ना नीक है, बड़ा हचका वचका रही, रोटे रोट चले आओ। हाँ, हाँ, पच्छुए कहीं मुड़ के चलब, हमें राह पैड़ा मालूम है, जवरवे के होई। अरे वह कुल का बात नाई है ना मंगरू भैया, तनी जौन सारट कटमा जाऊ रहिया वतना नाई नीक है, यही मारा बुढ़ऊ कहत है तुहसे कि रोटवे रोट चलो। चलो पहुँचे खाए थनवा। अरे ललका जीजी, तनी दरोगा के बगलिया जौन एक ठो और पुलिसवा ठाड़ा, ओकर बंदूकिया देखो के सीलत है। आ चुप्प मारे खड़ी रहती तू तो यह कुल ताड़े लियो। हाँ, कौन सा मामला आ गया फिर घर में तुम्हारे? साहब हो, मामला उहे है जौन रहा, फिन से चोरी हमरे घर मा होई गए और सारा दोष यही पंडित जी के ऊपर जात है, मारा नहुक लइका आवा गा है। अच्छा, तो ये पंडित जी ही भेदी थे। क्यों पंडित जी, तुम चोरी करवाते हो क्या सबके घर पे? बताओ, पंडित जी ही चोरी करवा दे, हैं? अरे नाई साहब, नाई समझा गया आप, चोरी पंडित जी नाई करवाइन है, पंडित जी के नाते चोरिया भा है। हाँ, ये कैसा तुम बझा बझा के बोल रही हो? साहब, हमरे पतोहिया का कहे का मतलब ई है कि मने पंडित जी के नाते चोरिया भा है फिर दोबारा। हाँ पंडित जी। ये तो मुझे भी पगलवा देंगे ये लोग। क्यों पंडित जी, आप ही का हाथ था क्या चोरी करने में? अरे नाही साहब, काहे पंडित जी का हाथ रही दादा चोरी करवावे में? समझते नाई हो, बतिये लागत है हमार। अरे, तुम कैसी औरत हो जी? एक तरफ उन्हीं का दोष दे रही हो, एक तरफ फिर बचा रही हो। दो तरफा बातें क्यों कर रही हो? अब देखो साहब, पंडित हुए ज्ञानी है, दिमाग है, तो अगर कुछ हमरे लोग कही सुनी तो इन्हें सुने के चाही कि नाई सुने के चाही? जब ये नाई सुने, टार बट्टा किहे, यहर वहर कहूँ मिला कौनो चीज कही जो, तो बहाना मारी टरक जात रहे, तो दोबारा आखिर इन्हीं नाते तो चोरिया भय। हाँ साहब, सरासर पंडित के नाते चोरी होई गए। और का? अरे दरोगा जी, अगर पंडित जी चाह लेते तो दोबारा नहीं होत। तब और का साहब, सही। ऐसा करिए दरोगा जी कि आप सीधे पंडित जी से ही सवाल करिए। हाँ, सही कह रहे हैं आप। पंडित जी, चोरी इनके घर में कैसे हुई? इल्जाम आप पे लग रहा है। और का साहब, एक दाईं भय हो दादा, दुई दाईं भय इन्हीं नाते। चुप रहो, पूछने दो, वही तो पूछ रहा हूँ। पूछो साहब। बोलिए पंडित जी। अब देखो साहब, चोरी इनके घर मा हम नाय करवाएन है। मने हम तो कहूँ मनई फिट नाय करे रहन, किसी न कटवाए दिहन। एक दाईं इनके घर मा चोरी भा है। हो देखो, अरे साहब, दुई दाईं भा है। ओहो, तो पूरा बतिया बोले तो दियो हम्मे। हाँ तो बोलो। देखा जाए दरोगा जी, इनके घर मा एक बार चोरी भय, तो इनके लोग जहाँ कहूँ हम्मे देखा इनके घर का मेहरारू, तहाँ है पंडित जी पत्तरवा देख लो, कहूँ शनि के साढ़े साती तो नाई है, शनि का साढ़े साती तो नाई है, काहे चोरिया होई गए। तो हम यहर वहर आप जनता हो गौर पर सेनुर चढ़ी गए तो पंडित खाली रहता है नाई। कहूँ बियाहवे तय करावे जाइत है, तो कहूँ केहू के तिलक फलदान के दिन जाइत है बिचारे कि मने कहिया परी कहिया नाई, तो कहूँ केहू आगवत भागवत मा कहि देत है बाँचे खाए, केहू कथवै सुनत है। तो अब जब हम पंडित मनई ठहरेन तो हमें अब इतना कहाँ मौका रहत है कि हम तोहरे ही घर का चीज लाई का बैठ जाई पत्तरम देखाए। तो वह हम टार बट्टवा करे लागन, मौकवा नाई मिलत रहा। और इनके घर भर हमें पिछुआए रहे, जहाँ कहूँ मेहरारू देखे, देखो पत्तरवा शनि के साढ़े साती तो नाई है, काहे होई गए चोरिया। तो हम कहेन, अरे बाबू, तनी इत्मीनान से कहियो खाली हुआ तो घरे आज तोहरे देख लिया भाई, इतने अम्मा दूसरे ठाई फिन चोरी होई गए। अब इनके लोग कहत ही तोहरे नाते भाई, तू काहे नाई पत्तरा देख्यो, देखत्यो तो बतौत्यो तो हमरे लोग ओकर उपाय करित तो फिर चोरिया ना होत। अच्छा, तो कुल मिलाकर मानसिक टॉर्चर किया जा रहा है पंडित जी को। ई का? ई तो भसवे तहार नाय समझन दरोगा जी। किया वन्हा आरस टारच दिया था दादा। दरोगा जी, सौके सीधी बात है, तू हमरे घर का पंडित हुओ, तोसे घर का मेहरारू अगर कुछु कहत हई कि अतरा पतरा टाइम निकाल के देख लियो, कहूँ ऐसन तो नाई है कि घर मा साढ़े साती लाग हो हमरे, तो इन्हें मौका निकाल के देखे का नाई चाही। आखिर ये नहीं हमरे घर का पंडित हुए, तो हम तीसरा पंडित से जा पूछे तो तीसरा पंडित कहूँ सुनी हमार। अब दरोगा जी, आपै सोचो, ई अंडित पंडित कौने दिन कत्ती होत हैं। मान लियो, गाँव गढ़ी मेहरारू कहते रही कि पंडित जी देख लियो पत्तरवा, कहूँ ऐसन तो नाई है कौनो हमरे घर के ऊपरा गरह है। तो अगर ये देख लिहे होता मेहररुअन के कहे पत्तरवा और बताई दिए होता उपैया, तो दोबारा इनके लोग सतर्क रहती साहब। हाँ साहब, बात कुली है। अगर ये बताई दिए होता पत्तरवा देख के कि हाँ तोहरे घर मा गरह है, तो दोबारा हमरे लोग जागित। अब तीन जेवर रहा हमार, उहो चला गए। अब की तो साहब वही खिड़किया के रहिया यक्का अड़ा मारिस, पल्लवा घुना रहा टूटी गए। आज जुग्गातिन का पल्ला हुआ है। यह जौन पिछवा बूढ़ा है, इन्हीं से कही लगवाए जो नौका पल्लवा तो नाई लगवाई, अंत मा तीन ठू जो बचा रहा तो उहो चला गए। तो इसमें अपने घर वालों का दोष दो, अपनी माता जी का दो जो पीछे हैं। कौन है वो? सास लागे। हाँ, तो गलती तुम्हारे घर वालों की है। जब तुम कही दरवाजा लगवा दो और ये लोग नहीं लगवाए, तो चोर का काम है यही सब तलाशना कि किसके घर का दरवाजा कमजोर है, किसके घर के रास्ते से जगह है घर में कूदने का, पेड़ है पीछे अगर तो पेड़ से चढ़ के अंदर कूद जाते हैं। तो चोर तो यही सब तलाशते हैं। तो जब चोर लायक काम किए रहोगी घर में तो चोर घुसेंगे ही। और रही बात, अब ठंडक का दिन आ रहा है तो इसमें सतर्क रहना चाहिए, ठंडक में अक्सर चोरी होती है। और इसमें पंडित जी का दोष क्यों दे रही हो कि तुम पत्तरा नहीं देखे? पंडित जी पत्तरा देखकर अंतर्यामी है क्या कि बता देंगे तुम्हारे घर में चोरी होने वाली है? या लियो, हमें लागत है पंडित आँख वाँख मार दीन कि बाद में घुसते ही देवा साहब बचाई लियो। साहब, हमरे कहे क मतलब ई है कि पत्तरवा देखे होता तो सतर्क ना रहित। कई उदाई घेर घेर वन्ना हमरे लोग रोका जाए ना रुका। ऐसन है साहब, आज के बाद से हम इनके घर का पंडिताई छोड़ दीथ करब। हम्मे नाई इनके घर का पंडित बने का है कि चोरी हुए तो हमरे ऊपर दोष लागे। घर रखावे वाला पंडित होई का? काहे घर रखावे वाला? घर रखावे वाला क्या कह दीस? तुह सब कहत है कि पत्तरा देख के बताए होते हो। कहो साहब। तुम तो चुप रहना, अब मत बोलना इससे आगे। क्या साहब? अरे तुम ही और कौन? पंडित जी, आप इत्मीनान से जाइए, कोई डर नहीं है। इनके घर का अगर पत्रा आप नहीं देखे तो पत्रा देखकर इन लोगों को बता दीजिएगा कि साढ़े साती इनके घर पे लगी है कि नहीं लगी है। ये लोग अपना उपाय करें। थोड़ा सा टाइम निकाल कर आप भी देख लिया करिए अत्रा पत्रा, जब ये लोग बार बार कहती हैं। हाँ, तो साहब यस कहे ना, तो काहे फंसावे के काम करत ही कि तोहरे नाते चोरिया भय? अरे हम देख लेब पत्तरा, टाइम निकाल के बताइ देब साढ़े साती लाग है कि नाहीं। अब देख लो साहब, ऐसे अगर घरा देख लिए होत तो का करन थनवा तक लाइत हमरे लोग। जीजी, यह चाहता रहे कि थाने तक लाई चलो, तब वहीं कहब कि हाँ देख ले पत्तरवा। चलो चाटा भरक पाए गइन पंडित जी, अब जुरते पत्तरा देखिहैं। हाँ यार, अब तो जुरते देखिहैं यार। साहब, यही थाने पर एक बात और कहि दीत है। एक दाईं पत्तरा देख के बताइ देत है इनके घर भर का कि साढ़े साती इनके घर पे लाग है कि नाहीं, लेकिन दोबारा अब हम इनके घर का पंडिताई नाहीं करब। हम्मै अइसने घर का नाहीं पंडिताई करे का कि जौनो कौनो चीज हो कुल का इल्जाम हमरे ऊपर लागे। देखियो साहब, कैसा पंडित जी बात दुआदात है। अभी हमरे घर में इतना लड़किया बाले हैं, बर बियाह यनहीं तो करावे का सबके। अरे जाओ, कोई दूसरा पंडित खोजो, और घर में चोरी हुई है, सतर्क रहो आगे, नहीं तो फिर होगा। और दरवाजा वरवाजा ए डोकरी बूढ़ा माता लगवा दिया करो जब बहुएं कहें। लगवाए देब साहब, लेकिन तो ये बताओ चोरवा कहाँ है? अरे ऐसा कह रहे हो जैसे लग रहा कि चोर को हम यहीं बांध कर रखे हैं। तो आखिर साहब, ई तो बताओ के रहा के नाई? पंडित जी तो आपन काम अब करिहैं, अतरा पत्रा देख के बतइहैं, तो तू आपन काम करो अब जौन तहार काम है। तो ये बताओ बुड्ढू कि तुम्हारा क्या काम है? घर में लेटे लेटे खांस नहीं पाते हो रात में? हँसही क परी जब नाई सुनवाई होई कि चोर कहाँ गए। हाँ, तो तुम लोगों का भी उत्तरदायित्व बनता है कि अपना घर स्वयं रखाओ। और मेरा जो काम है, मैं आकर गांव में पड़ताल कर लूंगा, लिख लूंगा एफआईआर। अब यहां से तुम लोग जाओ। और सुनो तुम लोग, तुम्हारी फैमिली कान खोलकर सुन ले, पंडित जी को प्रताड़ित नहीं करना है पत्रा देखने के जुर्म में। बहुत सही, बहुत सही। आ एक दाईं देखि के बतावे कैसो, अगर गरह वरह हुए, साढ़े साती लाग हुए, तो जाई दादा शनिचर का जलवल चढ़ाइब शुरू करी। और साहब, हमार जेवरिया गहनवा मिले के चाही, हाँ। एफआईआर दर्ज हो जाएगा, अगर गांव का चोर होगा तो पकड़ा जाएगा। जाओ, घर जाओ। चलो अम्मा, और कनवा खोलि के अपनो सुनिउ है कि नाई? साहब कहिन है पल्ला लगवाए दे चलि के हमार। अरे अब तो लगवाइबे करब, चलो।